अबे, ई बता, तोका हम गाँव गाँव हेरत ही, हियाँ का करत ह तै? झुल्ला झूलत ही। झुल्ला ना, हमसे झगड़ा करता है। तोका जौन धान निरावे कहे रहे। ठीक बा, जा झुल्ला से पेट भर जात हो, भर जाए। अपनो झूलत रहो जब नैहरो में हम करे तो का ध्यान है। एक काम कर, तै ज्यादा टिपी टिपी नहीं कर, जा, जा, जा झूल, भाग। हाँ ना ला, खुरपा पकड़ा, हम गोड़ हाथ धोइ ली। हाँ, तू हाथ गोड़ धोइ के जा बैठा, अब चली हम घरे काम करी, गोरू के पानी पियाई, गोबर काढ़ी, दुआर मोहार करी, 12 बज गए बाटेन। अरे तो केका सुनावत यह? करबू न तो और के करे? एक जने के बाटेन, इतना तो कइ सकत हन, गोरू बछरू के पानी तो पियाइन सकत हन। मान ला खनो ना बनावे, ना बनावे, हम खनो बनाए लेबा एक बार, मगर इतना कइ लेत हन। अरे कइ लेत हन, बताए बैठिया, बियाह होइ जे तू मेहरारू करे। हाँ, जब तक बियाह ना होत बा, तब तक हमरे मूड़े माथे चुराए। न खेते बारी कर जाए के कहा, न तो घरे को काम करे के कहा। का रे टकलुआ! आए, इतना लायक हइये बाटिन कि घरे होबे करिहे ओए। ओ टकलुआ! और चिल्ला ले, होइए घरे में, बोल दे बाटिन करे रे। एक काम करा, तू जौन आटा गोड़ हाथ धोइ ले, आ चले कुछ बनावा खाए के, आ हम हेर के आवत ही। ठीक बा, जा। का हो टकलू, हियाँ आवा राजू। का बा? कहत ही यार, अकेले जौन आटे घुंघरू अबकी आए, अकेले खाए ले, एको दाँय पूछबो न भए, और हर दाँय घुंघरी आवत रहे, बोलावत रहे यार। हमका लागत अबकी पनीर छोड़ मशरूम के सब्जी बनवाए दे रहा का? मतलब तू जले प नमक छिड़कत है? आव जले प नमक छिड़कत ही राजू, हर दाँय जौन पनीर खस्ता पूड़ी खवावत रहे, अबकी जौन पूछबो न भए यार। तो यार आयन कहाँ बे? गुस्सा लगवावत है उहे। कहो अबे तोहरे किहाँ घुघरी ना आए? ना आई, इबने तो मूड हमरो खराब है। 15 दिन सावन बीत गया, अबे घुघरी ना आए। सारे यार, मारा अबकी लागत है, खाउक न मिले का यार? हम कहत ही? हाँ। यार, अबकी कतौ झूला ना पड़ा है का? झूले के ना मिलता है। अबकी गाँव कतौ झूला ना पड़ा है? हाँ यार, वह मऊ, इबने टहरे निकले रहे, हमके कतौ देख ली, अगर पड़ा हो झूलिन ली। ओका एक बात बताई, पूरे गाँव जाके डुग्गी पीट दे है। का? हमरे खियाँ झूला पड़ा है, पर हाँ भाई, छोटवा लड़किया 20 रुपया, अगर जैसे 15-16 साल के अहाँ 50 रुपया, और जे 20-22 साल, मतलब 30 साल के अहाँ, उनका 100 रुपया। अरे कौन झूला है? का हुआ दुबई वाला मेलवा वाला झूला उठा लाया का? अरे नाही यार, बढ़िया जौन आटे नीमी क लकड़ी चिराए, यही पल्ला है इतना मोट। हाँ। आए? और रस्सा है खरीद के लाए ही 500 कितना मोट। ये सब है, पैसवा कहाँ सूल हुए, जौन ई पल्लवा चिराई और रस्सवा लाए ही। अच्छा, हो चली, तनिक देखी झूल लिए मऊ यार। का झुल्लुआ? बहुत मन कहता है यार। तो हाँ यार, दोस्त के बात आटे तो ऐसा होती है, पर 50 ही लेब लावा। हाँ, चला दे दे, पहले। ए भैया, ए, ये सब कुछ ना, पहले पैसा दे, फिर बाद में चला झुल्ला झूला, वो 1 घंटा बस 50 रुपये में। हाँ, तो का तोका विश्वास ना हमरे ऊपर, ना दे पैसा? देखा भाई, विश्वास तो हम अपने बाप के ऊपर ना करी, तहा कौन हाँ, तो आओ चलिए। अरे, कतौ न जाब हम, बिना पैसे दे जाए के नाहीं न तोका। अरे यार, तनिक झूल ले, पैसे तुरंत दे, तोका नगद दे, उधार ना है। हाँ, तो अबहीं दे दे जा, अब बिना दे पैसा जो ना अंदर लात रखे ना। मतलब दोस्ती में ऐसे करबे तू? अरे यार, बतावत है, जौन रसवा और पल्लवा चिरैया कहाँ सूल होए, बतावत है। तोहका जौन है, चली ऐसे झुलाए दी, भियान के देख ले, जौन है, कहा कि फलाने के फ्री में झुलाए रहे, हमहू के झुलावा। मतलब हर दाँय तोका सावन में मटर पनीर खवावत रहे, घुघरी आवत रहे यहाँ, और अबकी तू झुलना ना झूले देता हमका। झुलवा झूले देत यार, बात समझत ना है ना तू। जैसे अब तू झूल के गया, ओ फलाने क्यों मिला गाँव में, बता दे उनसे कि एक रेखिए झूला पड़ा, हम तो फ्री में झूल के आवत ही। तो यार जानते हैं हमरे बिजनेस में घाटा लाग जाए। अब ये जानते हैं 15 दिन सावन और बचा है, इम जौन कमाई हो जाए यार। अरे तो झूले दे, पैसो दे दे, ओकर बाद तोहर प्रचारो कर दे बाबा। नाही, देखा। आवा यार, दे पैसवा ले, ई लगतन ले ले तू। हाँ, ई लगतन तो दे, ई लगतन दे दे। बिना झूला देखे ना देब हम, भरोसा ना करी तोहरे ऊपर। अरे यार। झुलवा दिखाई दे, ओकर बाद रुका, हम फोटो देखावत ही। एक नंबर के झूला बाटे। देखत है कितना मोट मोट रस्सा, कितना मोट पल्ला है, इतना मोट तो पल्ले है, इतना मोट रस्सा है। हाँ यार, चला अच्छा, चल झूल ले यार। तो झूले देखा भाई, फोटो दिखाई दे है और जौन आटे पैसा दे, जा झूल ले। अरे यार, पैसो देत ही ना यार, तू तो। अरे यार, गजब मनई है, देखा भाई। झूल अब का करबे अब तू? अरे अब भाई झूले। जबरदस्ती झूल। हम ना झूले दे, बता अब दे। तो झूला बक्कू। तू मान जा, कहा था टकलू राम, नहीं तो भाई ठिकाए ना बता देते। का ना ठीक है? ना झूले लेते का था झुलवा है? कौनो भरोसा, पता लग पनौती हुआ बैठ जा, झुल्ले के रस्सा टूट जाए तब। अच्छा, चप्पल वहाँ देखा तो चप्पल। रुका तोका हम बताई टकलू, ऐसा ना मनबे तू। हाँ यार, डालत बा मस्त झूला, झूल ली। पहले उतरा झूला पर से, उतरा, उतर जे टकलू, नाहीं ठिकाए ना, बता देत ही। झूले तो पैसा लेबे ना। अब तू पहले पैसा दे, बाद में झूले। हाँ, पहले हमका झुलावा। अरे तो कहते भाई, पलट देब झुल्लो पर से, मूड़ सूड़ फूट जाए तो है, बता देत ही। हम उतरब ना, झुलावा। का बे, ई बता तोका हम गाँव गाँव हेरते, हियाँ का करता है तै? झूला झूलते। झूला ना, हमसे झगड़ा करता है। तोका जौन धान निरावे कहे रहे। हाँ, कहत रहे, हम कहे झूल लिए भाई, संजोग निराय दे। पहले खड़ा हो, खड़ा। झूला द्या, चला आवत ही घरा। अब यार, तू यार बहुत रद्दी है, पूरे गाँव में जौन झुल्ला ना पड़ा बाटे, अब तू लाई के रस्सा यहाँ झुल्ला डाल दे यार। तो का हम इनका बोलावे के रहे का? पूरा गाँव के लड़कियाँ बर्बाद करा चला ही में आए। अरे चला तू आपे देखा। अबे इतना झूल ले हो। का झूल लेबू? का झूल लेबू, हैं? बड़ा नीक झुल्ला डाले, हम 50 रुपया का झुलवाई लेता है। कबे? और का आपके गाँव झुल्ला ना पड़ा है, हम सोचे कमाई हो जाए कुछ झुलाई के। अरे दोस्तरा, ज्यादा करबे ना तो इनकम टैक्स वाले के भेजवा दे भैया, बे ठंडा। बता देता ही, फर्जी पैसा लेबे तो। फर्जी ना लेते, मेहनत के लेते। 500 के जौन रस्सा खरीद के लाए, और जौन आटे अपने काका के जौन आटे मोहारक पल्ला। खाते भैया। का करे लाया है, पहले ही बतावा। हैं? पैसा कमाबी ने झुल्ला डाल के, और कैसा? भौजी के यहाँ धन नहीं रहा। काहे का? अरे तो सब कुछ चले हुए ना इकट्ठे। अरे सब केहू काहे जाबे यार, अबे हमसे आवत है, तू जाके निरावा, भागा। इनका यहाँ लिया जाओ, झुल्ला छुइहे ना, हम बता देते, अगर अबकी छू लेंगे 100 रुपया हो जाए। अरे बड़ा 100 रुपया वाला बना है, एस के होता देखी मड़ही बाई टूटही छवाए ले होता। चल भाग, हट। चला घरे चलते बे, खाना खाब। एकदम खाती। लैला खुरपा, आ चला जा खेते चुम मार के, बता देते हैं। जाते पहले खाना खा ली, भौजी खाना दे दे, चला। खाना अबे नहीं बना बाटे, ठीक बा कि नहीं? काहे ना बना है, इतना देर होइ गया तो? पहले बात चिल्लाया जिन, ठीक बा? तोरे साथे साथे रहे, उहाँ से आए, गोरू के पानी पिए, गोबर काढ़े, दुआर बहारत ही। अरे दुआर बहार दिया, हम कहे पहले खाना बना दूँ ना, हमरो भूख लागी बा। तो बिना खाए हम जात धान निरावे, ई बिना हम काम ना करी। अरे यही बिना ना काम करे, सुबेरवा चला होता सतवा हमरे, काहे ना गया? तो सबेरवा खनवा बनाए के जा सकत रही निरावे ना। हाँ, मनई तो ही ना, मशीन ही ना, चार हाथ गोड़ कइ लेब हम। तो 8 बजे सोए के उठा होंगे। सही नाती 8 बजे सोए के उठिए, हैं? तो? 8 बजे सोए के उठी तो खेतवा कै बजे जाती? हम सोए के उठे 8 बजे, बिना हम जानते हैं, तुझे कहाँ के बजे उठे? हाँ, सोए के अपना 8 बजे उठी, मारे कंट्रा पर भाई मुँह लाल कइ दे, बता देता ही। तो हमका खाना चाहिए, भूख लागी है। खाना ना मिले। पैसा दे फिर। कुछ ना मिले। जाई समोसा खा ले, छोला। हाँ, तो जा समोसा छोला खाया, नहीं कराही माजा। मौक ले एक प्लेट। भौजी पैसा दे दे। का ले है ये? छोलो समोसा, अबे खाना बने में टाइम लागे, भूख हमरे बहुत तेज लाग बा। अरे ज्यादा लंबी लंबी जीभ निकरत हो, बताऊ। काम करे बिना ना कह दे कि छोट छोट हाथ का बढ़ावा काम करे बिना। हाँ, छोट छोट हाथ बढ़ावा। और का? एकना कहबे कि एक काम कैले, एक काम करे बिना आराम कैले। आराम तो सारी जिंदगी करे के है, बुढ़ाई जाबू तो आरामे करबू। अबे काम के सीजन यहाँ काम कैले। हाँ। अरे यार, लड़ा जिन तू बिना, हमका खाना चाहे, भूख लाग गया। तू तो ज्यादा गिचिर गिचिर ना करे। तोरे वजह झगड़ा होत है, अगर तू ना होता ना, झगड़ा ना हो, ठीक बा? ससुर नाती चला जाबे, हम झूला झूले। तो का करी, सावन लाग है, झूला न झूली? सावन लाग है। लाग बा तो झूला झूला है, ठीक बा, जा झूला से पेट भर जाए तो भर जाए। अपनो झूलत रहो, जब नैहरो में हम करे तो का ध्यान है। एक काम कर, तो ज्यादा टिपी टिपी नहीं कर, जा, जा, जा झूल, भाग, जा झूल। और लौट के आए ना, ससुर की नाती। आई गया ता, तो हाथ गोड़ समचियाऊ देब हम। एक बात बता देते, हम इनका बने खवाउब ना, बता देते ही। हमरे इतना जांगर फालतू ना बा। अरे, बनाई के ना खवाउबू, कैसे ना खवाउबू, भाई आटे। हाँ, तो हमार भाई ना हो, ठीक बा? ता भाई तू बने खवावा। हाँ, तो रहा आई गेन ससुर के नाती, जौन हमरे सार है ना, तो उनका गोड़ हाथ तोड़ के नहुक समकिया देब। तो हाँ भाई का करे आए हमरे हियाँ खाए, आवे। तो का हम तोरे भाई के हाथ गोड़ तोड़ के समकिया दे, का जौन समकिया देबा?